फेसबुक पर बतियात रहे लड़किया से। हाँ। ऊ यार आज बोलाए रहे मिले भी ना। गए रहे ना, हाँ। ओकरे बाद का कह जाते, कहे से कि फोन लियावा दे दे, ओकर फोनवा खराब रहा। हाँ। ले गए यार, 80,000 के फोन खरीदे। 80,000 के? हाँ यार, 80,000 के। का मजाक और सुन पहले, मजाक ना, 80,000 के फोनवा दिहे, ओकरे बाद कहा साइकिल वाइकिल ना हो, पढ़ाई जाई थे जाने, 30,000 रुपयो दे दिहे। 30,000 रुपयो? हाँ बे। एनका पतलकी लड़की ना रही, एकदम पातर के पीछे बैठी रही। हाँ। और ओके मास्टरवा कैसे लाइनिया मारत रहा। ओके हम देख के जब जाए ना ओकरे लगे ना, जब पढ़ावे खोए ना ओकरे लगे जाए, "तुम ये कर रही हो, तुम बहुत अच्छा कर रही हो, ये कर।" इतना गुस्सा लागत रहा ना, उनका तो उन्हों मारी, उन्हों के गुस्सा लागत रहा, पता नहीं काहे देख के उन्हों के खून खौलत है हमार। अरे हम देखे रहे, क्यों मारत रही रे वो? काहे तो काहे मैं बताई ना। पागल है, चल, तो उनका खूब मजा नहीं होई। साला गजब गजब की चीज देखने मिला। और एक बात पूछी तोसे हम। बताओ। बोले तब बतैबू ना? पूछ, बतावे लाग रहे, बतैबे करब। हम दिन पूछा लेला, लेकिन तोहार मम्मी रहन लगे ना, एक बार हम ना पूछे। जब तू जात स्कूल में, तब तोहार मोबाइल में से घिर घिर करत, इतना केकर फोन आवत है, घर रहत तब इतना फोन आवत है, जब ले तब घिर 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 घिर, कितना फोन आवत है, केकर हो? बताई ना, हाँ। एक जौन फेसबुक ना होता है, हाँ। उहे डाउनलोड करे है। हाँ। जब नेटा चालू करा, तुरंते फेसबुक बस इतना फोन, इतना फोन आवत ना, हाँ। कुछ पूछा जिन। तबे साइलेंट कर रही था। तो बतियाऊ ना का उन्हों से? का करे बतियाई फालतू में? एक दिन दे तो हम बतियाई। चल का बतियाबी? उ लगाइत ना है उधर से इधर, मतलब जब नेट चालू करब ना, हाँ। उधर से अपने आप आवे लाग, इधर से ना लगाइत हम। चल। अभी ना आज को उड़ावे था। काहे के? बहुत ज्यादा फोन आवत रहे, देख फिर फोन आ गया, फिर आ गया। हाँ? फिर आ गया। साइलेंट, साइलेंट देख भाई के। उठा, उठा, उठा। हाँ? उठा। नाही, बहुत ज्यादा उठाई फोन थी यार, तो औरो दे हम, दे हम। बहुत आवत रे। तै, तै, तै बोलता है। हेलो? हेलो? हाँ। अरे का हो जान, कैसे फोनवा ना उठावत हो? तो कितना फोनवा लगावा था तू? अरे जब से देखे जान लू कि एकदम हमेशा लगाई तू फोनवा ही ना उठाऊ, तू आज कैसे उठाऊ हो? लेकिन जानू काट मुझे पहले बतिया लू तब काटू। 1 मिनट, 1 मिनट रुका, बताए, बतियावत ही। ये देख, आवाज हर बंद कर दे है ना। अच्छा, म्यूट करे है? हाँ। अब एक तरीका तोके बताई, जब तक ये का चलावत ही? फेसबुक। फेसबुक। जब तक ये फेसबुक डिलीट कराई खाओ ना, तोके खूब ऐंठ ले, ऐंठ के पैसा वैसा दुहि ले, दुहे के बाद तब ऐसे 1 मिनट रुका, 1 मिनट, 1 मिनट रुका पहले। ऐसे खूब पैसा वैसा ले ले ने, खूब ऐंठ ले, खूब दुहि ले ने, तब डिलीट करही के ना उ हमार घर देखे, ना हम ओकर घर देखे, ना हमें देखे, ना हम ओके देखे है। हेलो। खूब बतिया बतिया रिचार्ज वार्ज कराए ले मोबाइल में, खूब के लूट ले तब। हाँ। हाँ, हाँ। अरे कैसन, कहाँ चली गई, का करे? नाही, चली ना गई, यहीं है। अरे यार, तब का कही जाते, वीडियो कॉलिंग करी? नाही, वीडियो कॉलिंग ना, ऐसे बतियावा ना। अरे यार, तब का कही जाते, फोनवा जब करी, हम उठाए लेवा करा तभी। चला ठीक है। करे, गड़िया उड़िया हव ना, पैसे से मांगे में सही रहे ना। का हो, फोर व्हीलर? हाँ। अच्छी, चलो लड़का फोटो दिखा रहे, फोर व्हीलर वाला का? उहा। जैसे जब फेसबुक पर फोनवा आवत ना, हाँ। तो फेसबुक पे नहीं आपन ये थुआ चैनल जौन करे बनाए बा, हाँ। तो पे फोर व्हीलर के फोटो लगाए। ये चाहे ओकरे होए, ओकरे ओही खाओ। हाँ, तब ताक, ताक, बजा, बजा, रेल एकदम की चापे चाप रेल है ना। हाँ, हाँ। हाँ। अरे कैसन, कहाँ चली जात फोन रख के, का करत? नाही, कतौ चली ना जाती। कतौ होलिया बिगड़ गया। तब बताओ, तब और बताओ, अपन हाल चाल का करत हो? कतौ होलिया बिगड़ के दूसरा देई ना। मोबाइल ये हमार बिगड़ गया हो ना, वजी का बार ना आवत। अरे यार, तू टेंशन का लिए हो? मोबाइल के टेंशन दिन में बतियावत रहा, मोबाइल सोबाइल तो हम दे देब, रिचार्ज विचार्ज कराए के हम खुद ही टेंशन के थल। अरे पक्का? हेलो? हाँ। और कैसन बार बार आवाजिया बंद कर देता हूँ कि केहू आ जाता? नाही, कहा थी ना, मोबाइल बिगड़ गई है। चला ठीक है बेटा, अच्छे बतियात रहा। ये कहा था वीडियो कॉलिंग कर, तू न तोरे वीडियो कॉलिंग ना होता। नाही, मोबाइल बिगड़ गई ना, वीडियो कॉलिंग में होबे नहीं करते, तब ना हो। अरे केहू और कोई तो हमसे लेके आराम से कह दे, केहू और मोबाइल ना चलावत का तोरे साथे वाला? अरे सब जान जाए ना। अरे प्यार कह दू, का कह गया था, हमरे सहेली फोन आई है। नाही तो वीडियो कॉलिंग सब जान जाए, ऐसे बतियावत रहा, जब मोबाइल सोबाइल दे देवा तब वीडियो कॉलिंग बतियाई जाए। अच्छा, ठीक है सब। ऐसे में कहाँ गए रहो, कहाँ हो ऐसे में? अरे, स्कूले आए रहे। हाँ, पढ़त का? हाँ। कहीं पढ़त? अरे, 10 में। कदे बीए, कदे डॉक्टरी करत है। मतलब जैसे डॉक्टरी करत ही, पढ़ और भाई बहन के। अच्छा, अच्छा, तू डॉक्टरी करत हो? तब तो हे हमरे दिल के इलाज कर दी तू। डॉक्टरी नहीं बताए को पागल। हाँ। तक। नहीं, वैसे जैसे मैं 10 में पढ़त ही, डॉक्टरी उक्टरी करत ना है, सोचत ही मन में आवत है। ये सब्जेक्ट वाले है ने। अरे, कौनो टेंशन ना हो, करा, काल तू बतियावत रहा यार, इतना पैसा हमरे पास हो ना, टेंशन तू जिन ले एकदम। जानू, और मोबाइल तोहे हम खरीद के एकदम दे देबे, खाली तू बतावा कहाँ पढ़ा तू, कौन स्कूल में? अरे, यही हरकपुर के। हाँ? रहरिया इंटर कॉलेज में, बताओ। बहुत दूर है। हेलो, घरा कहाँ तोहार? आय? घरा तोहार कहाँ हो? अरे, पहले बतियावत रहा, घरा से का मतलब हो? अरे यार, चला ठीक है, हरकपुर स्कूल, तौने बाजारे पड़ा था, तौने जगह मतलब हो तोहार घरवा, ई हरकपुर कहाँ पड़ा? तो एक दिन थोड़ा कुल पूछ लेबा, अब हमें सब बतियात रहा तो बताई। चला ठीक हवे, कौनो बात ना हवे। चला। फुलदेई इंटर कॉलेज। कुल डिटेल बताई देबे तो फिर जान न जाए। घंटा बतियाई जाए। हाँ? अगर खाली होई समय तो। हाँ, खलिए ही है, और का करहिन का। चला ठीक है भाई, तब और यार, तनका तोहार फोटुआ देखे बड़ा मस्त रहा, लेकिन थोड़ा वीडियो कॉलिंग करतू तो मजा आई जाते एकदम। वीडियो कॉलिंग कहा थी ना, मोबाइल बिगड़ गया, मोबाइल एक आँख देता तब करे वीडियो कॉलिंग। कहते कैमरा ना सही है। अच्छा, ये बताओ, केहू बोलत का तोरे बगल? नाही, बगलिया केहू नाय बोलत हो गई। तो ई कहाँ, कहाँ मिलबू तोहर मोबाइलिया, आज ही जाई दे दी। हाँ, सही में? हाँ। तो भैया एक ठे यही है, कुछ उस हउए ढेर के। कदे नरहड़वा के नारे में, कहाँ नरहड़वा के नारे में? कुछ कहाँ ढेर के हउए, मतलब कौने गाँव में कहाँ हउ, तू तब बतैबू तब ना भाई, बहुत टाइम हो, आई जब गाड़ी से। यही जौन जानत नरहड़वा के नार जानत है। अरे हाँ, ई मतलब वही तो मैच वैच बहुत होत है ना, रामदयालगंज बजरिया के लगा पड़त है। हाँ, बस वही, वही है यही समय हम। अरे हाँ, हाँ, जान गए, वो मैच वैच खेले हम गए। अरे तू तब तक का कहिया त, वही बहुत जाए हम गए। हाँ। कदे एप्पल के दिया, एप्पल के। मोबाइल ही तनी बढ़िया लिया, जो वीडियो कॉल कहियो घंटा बतियावा ना, बैटरी उटरी उतरई। अरे एक नंबर मोबाइल, तू टेंशन जिन ले, चला ठीक है, हम अब हाँ आवत है ना। कहूँ मतलब, स्कूल का कौन नाम हुआ बताऊ ना? अरे हर थुआ, कौन री? फुलदेई इंटर कॉलेज। फुलदेई इंटर कॉलेज। अरे अबहीं के हरकपुर बतावत रहो, बहुत फुलदेई बतावे लागू। अरे त हरकपुर मतलब थुआ में परत ना, और बजरिया हरकपुर परत ना, और फुलदेई इंटर स्कूलवा के नाम है कह दी। फुलदेई इंटर कॉलेज स्कूलवा के नाम है। अच्छा, इतना सोच सोच कैसन बोलत हऊ तू? सोच सोच नाहीं बोलती, आवाजिए के एक बार मतलब ना मोबाइल बंद हो जाता है। चला ठीक है, तब हम आवत है ना, वहाँ ज्यादा से ज्यादा 1 घंटा पहुँच जाब ना। चला ठीक है, जल्दी की। एक खाए वाला कुछ मंगाई ली। हेलो। हाँ, अब कहत रहे है ना, रिचार्ज जो हमार आज खत्म हो जाए, मतलब रिचार्ज उचार्ज करवाए के सिम उम लगाए तनी दी है। अरे चला, कौनो बात ना, हम लेके आवत है, का कहे, लेकिन मोबाइल ना बंद रहे, नहीं तो तोहे कहाँ हेरब। हाँ, ठीक है, तब आवा जल्दी। ठीक है, चला रखत है, आवत है। देखी। अब भाई मजा आवे ना, चले चापम चाप खूब दोही ले, तब आई, तब भगाई देवा जाए। और रही बात, हाँ, अपन नंबर तो मत दे। जब सिम देख जवन ना, ओकर सारा तोड़ के फेंक दिए, मोबाइल दे अपने काम, नया सिम खोलवाई दी। पहले पैसवा मोबाइलिया खुलावे के दे, तब फिर आगे देख जाए का। चल ठीक। पता न कब लोग वही है, बतिया ली नहीं तो नहीं कहा जी। कहे, कहे उठावे के हम मार दिन हमार गोड़ पिरात है, तुम बोल जिन। बैठ, बैठ, बैठ। हम तो बतियाते ना, कहीं, कहीं उठावे, तुम ककरो उठावे। टाइम लगावत है ना, कब आई? वो तो हमहू कहे तब आवे के। आइए जल्दी से, हम लोग काम खत्म रहत ना, ले दे भाग दे घरे। देखा कितना टाइम लागत है। यहाँ से फोन एक बार फोन मजा आ जाए। इधर से कैसे लगावे रे? फेसबुक से आए रहा ना, नंबर थोड़ो न हो। अब देख तेरे ऊपर गुस्सा लागत समझी। एक काम कर, चल घरे, उहाँ लागत दौरा दे दे हमने की। चली? हाँ। चल, इतना फोनवो ना, नंबरो ना, ना कहाँ फोन लगाई ले। नंबर तो वो जिन करो गलती से। यहाँ आए के। हेलो। हाँ। अरे कहाँ हऊ तू? अरे तू कहाँ पहुँचा है अब? हम ये तेलियाने आ गए। तेलियाने आ गए हैं? हाँ। एक देखा ना पक्की रोड बाटे। हाँ। और वही धीरे से पकड़ के आवत रहा तो एक जंगल मिले, जंगला में एक ताड़े के पेड़, बस ऊपरा से ताड़वा के पेड़वा के ऊपरा आइबा ना, वहीं बैठी है हमने। अच्छा, हाँ, हाँ, यही वो तेलियनवा कहीं एक सीधे जंगलवा में कहीं रोड गया, वो जात है पीछे पर जौन ना, जहाँ मैच ये सब खेलत है। हाँ, हाँ, वही रास्ता पकड़ के लावा। पीछे पर आदमी ना हुई है। अरे तो आदमी होइहैं, यहाँ हमने पूछे भाई ने ना लौकत हन आदमी। अच्छा, मतलब ताड़े के है? हाँ। चला ठीक है, रखा, हम डायरेक्टली आ जाते हैं। हाँ, ठीक है, जल्दी करा, हमने चल जाब नहीं तो। नहीं, नहीं, रुकी रहा, रुकी रहा, हम आवत हैं तुरंत। हाँ, जल्दी आवत है। हाँ, ठीक है, ठीक। आवत है। आवत है, दूर जाते हैं। अब जाने हम ये प्यार क्या है, दर्द-ए-जिगर मुश्किल बड़ा है। इहे एक ठे ताड़ी पेड़ तो देखात है और पिचियो हवा है। यही तो उन्हन कहे रहिन आवे के। चली हे हरकपुर वाला रस्तवा इहे गया है, यही कहीं चली देखी अगवा होई के जाने। अरे हवा का रे लड़कवा दे। लागत ऐसे हुए बा। हाँ, हाँ, रुक जा। अरे का हो? अबहीं तू आवत है? का करी जानत हूँ, सबसे का कहियत बहकावे के पड़ा है ना, गाड़ी लेके आए हैं, गड़िया ओहरे खड़ा कइ दे हम, तब पैदल ही आए हैं। और बताओ, ई तब चुप रहा, बता बता कर, इतना लेट हो गया, 2 घंटा से हमने अगोरा थी, मजाक समझा का? अरे, का भा 10-15 मिनट और रुक जा, कहो, बड़ा अच्छा पैदल लागत जाए है। खाओ। हाँ? पैदल जाए खाओ, 10-15 मिनट आह रोके। तोरे मतरी में गाड़ी से ना आइत ना, हमने स्कूल पैदल ही जाए। हाँ? पैदल ही जात हो? और का? काहे पैदल ही जात हो? का करे, साइकिल रहा बिगड़ गया हो ना। साइकिल से जात हो तू सब? पैदल जाए था हमने, साइकिल से ना जाए। अरे पहले तो जात रहा साइकिल से, पैदल जाए थे। का बात करत हो, साइकिल के पैसा हम दे दी, जा नहीं खरीद ले। नहीं यार, बक, नहीं, कुल काम ना है। नहीं, नहीं, एक काम करो, तोहे फोनवा पहले दे दी। हे, लेकिन अब फोन चालू रहे ना, सिम उम लगाए दे है, हला, ठीक ना? ये जान दू, 80,000 के खरीदे है। ई? हाँ। नई हो पुरानी? अरे यार, नई हो, देखत ना हो, पागल है, आईफोन है। चमकत ना हो, दिखात ना जानू? हो। तब अब लगवा के चला, लिया का? और का, हे, कहत है, चला आवा, चली बाजार में नहीं। घूम आवा जाए। ऐसे हमने के लेट होइए, अबे घरे जाब तो चार गाड़ी और सुना, हमने अब जात देखिए है। ना, गाँव वाले कुल कहिए कहाँ जात अब है, जात हूँ। हमने अच्छा। पैदल जाए का, तुम्हें पैदल? का रुका, तब बात ई है, जब कहबू करू तो तोहे सबके दे, कितने के साइकिलिया आवत है? का करबा? अरे यार, देत ही पैसा, खरीद ले अरे साइकिल नहीं, ना। मोबाइल दे, इतना बहुत अरे है। नहीं, नहीं, तू चुप बता। पहले। अरे आवत है 5,000 का आवत है, मैं जन 10,000 का अंदर है, 10,000 के, नहीं, 15,000 लेडीज के। लेबा ना, पतली साइकिल, 4,000, उ कुल 5,000। छोड़ा, तोहे सब कौन साइकिल पसंद है, ये खाली बताओ बस। हमें रेंजर ज्यादा अच्छा लगा। रेंजर चलाएबो तू? और का? कितने का आवत होई लगभग? 15,000, 10,000, 8,000, 9,000 जैसन ला। 15,000 के? 15,000 के? हाँ, 15,000 का। रुका, हम तो 15 दूना 30,000 ना, रुका, हम 30,000 तुम्हें सबके दे देते। अरे, ये मजे के पैसा ली यार। हाँ। और कुछ बहकावा और मिली अब भाई। एक काम करे ना, हाँ। सारे के जब बात होई गया, हो गई बतियावे वाला थला, 30,000 रुपये पकड़ा, जाए नहीं धरे रहा। अरे नहीं, बस अच्छा ना लगे। अरे जब जैसे देखा सुना कहिए, जब जैसे प्यार कहिए तो इतना चला था ला, ला 30,000 रुपये और जाए के कल हम देखब अगर तो रेंजर साइकिल लेके आऊ ना, ठीक ना? तब जाबू तू, नहीं चले हो तू, पानी वानी पियाई दे होई। नहीं, नहीं, चला, हमने कैसे भी लेट होता घर नहीं, ऐसे भी चल दी। अबे बजरिया हमने चले खाओ ना। पागल हो गया लइका, भकाए पलन चलो, तो चलो, हम पीछे पीछे घुमाई अब। बहकावे के बजरिया पैसा ले गिरा रे। अच्छे। का कहत हूँ? है नहीं पता का घटा बढ़ा कापी ओपी नहीं खाउए वही किताब उताब। किताब उताब? हाँ। दे और का कुछ? नहीं यार, इतना हो गया बहुत हो यार, नहीं रखे रहा बस। हाँ, हला, हला, 500 मोबाइल दे दिया, इतना बहुत जल्दी मत। अरे कौनो दिक्कत नहीं, कल रेंजर साइकिल लेके आऊ ना। मजा आई एकदम गजब। का कहत हूँ? कुछ ना। चला तब फोन, चला अच्छा फोन करब हम वहाँ तुरंत ही ना। नंबर ले आना है सिम के? हाँ, सिम के नंबर ले है, वहाँ तुरंत ही जाते हैं, फोन लगाई ना, लगाते बतियोते चला जाए। ठीक बा। ये तो ना मजा आई, ये नहीं साला गजब, ऐसन पहली बार देखे हैं। अब पैसा मिल के अपने रे, अब पैसा मिल गया, मोबाइल मिल गया। एकदम मजा आई आज साला, हमने सपना में ना सोचे इतना पैसा हमने कमाई लिया ऐसे ही। अब फेसबुक तुरंत उड़ा देती ना। अब हाँ, फेसबुक उड़ा दे, इंस्टाग्राम पे चल चारा चलावा जाए। ओकर बाद एमे सिम तोड़ के निकाल के फेंक दे। एकदम मजा आई। हाँ चल। और हाँ, लेकिन केहू बताई नहीं कुल कला, ई कुल हमारा आइडिया है, ये कला है। मारत का है पागल इसमें, कितना खुशी की बात है। ए भैया, ए, कहाँ जात है? हाँ? कहाँ जात है? अरे यार, घरे जात है यार, का बताई, दिमाग खराब होइ गए। तैके नाई बताए रहे, जौन फेसबुक पर बतियात रहे लड़किया से। हाँ। ऊ यार आज बोलाए रहे मिले भी ना। गए रहे ना, ओकरे बाद का कह जात है, कहे से कि फोन लियावा दे दे, ओकर फोनवा खराब रहा। हाँ। ले गए यार, 80,000 के फोन खरीदे। 80,000 के? हाँ यार, 80,000 के। का मजाक और सुन पहले, मजाक ना, 80,000 के फोनवा दिहे, ओकरे बाद कहा साइकिल वाइकिल ना हो, पढ़ाई जाई थे जाने, 30,000 रुपयो दे दिहे। 30,000 रुपयो? हाँ, अब ये 30,000 रुपयो दे दिहे, ओकरे बाद सरवा केहू के बताए ना, जैसे ही हम आए, उन्हन कहा जल्दी जल्दी जाते, हम घरे लेट होता, और फिर फोनवा लगाए यार, फोनवा ही ना लगाता, और ओकरे बाद न नाम पता कुछ पूछबे ना करे सरवा। तब भैया फेसबुक प्यार इहे होबे करत है। अरे यार, अब का बताई, दिमाग खराब होइ गया, एकदम मूड खराब होता, का बताई हम। जाने चल सही घरे ने। हाँ, हाँ, चल, चल। कबो फेसबुक पे प्यार कबो करबो मत करत जाए। मुझको ही मुझसे जुदा कर दिया तेरी नजर ने।